वैसे टूट गया। तो यार, करियवा के यार, ए? हाँ? अरे यार, चल। का हो? ठीक है? हाँ भैया, ठीक है, और बतावा। का करत है हियाँ तू? अरे यार, बैठा ही, और का करत है? तोके देखात ना है ना का? तू यार, घमवा में का करत है? हमरे ना समझ में आवत है यार। अरे बैठा ही, छाता लगा के देखत ना है ना यार। काहे छाता लगाए यार? अरे बारिश होए वाली बा, तोका पता ना है ना? अरे घाचाप के घाम निकरा बाटे, तोका बारिश के पड़ी है यार। जब तू कुछ देखबे न करबे तो तोका का पता रहे बारिश होए वाली बा कि ना? अच्छा, कहती बैठ जाई। मोबाइल पउबे तो धई के इंस्टाग्राम पे रील देखे लगबे, फेसबुक पे रील देखे लगबे, कबो मौसमो देखत है तू? कैसे पता करे, कैसे पता कीन जात है? अरे जौन कोचे वाली मोबाइलिया ना निकली बाटे, बस उहे खोले, भन्न से गूगल खोले और देखे मौसम में बारिश ही है भैया। अच्छा। हाँ। बात यही? हाँ। मान ला तू छाता लगाया है, हाँ। बारिश होती है, हाँ। मान ला फिर अगर तू मान ला कमरा में तू बैठ गया बारिश हो, हाँ। तोका पता कैसे चले अंदरो कमरो में रहबे तो? या यार, तोका ये ना पता बा? का हमका पता रहे? छतवा में केतना बिना छेदवा करवाई, बारिश हो तबे त पता लागे। अरे यार, तू बड़ा जुआड़ी मनई है। अरे, यार। ऐसे समझे हमका यार। अच्छा, सब कुछ छोड़ा। हाँ। ये बताओ पहले, हाँ। गादी बैठ जाई? बैठा, कुर्सी पकड़िए लगाए बैठा। अरे यार, बतावे के चाहिए, इतना देर से खड़ा होके बकतही करत है, तोका बतावे के ना चाहिए यार। कुर्सी लगाए बैठा, ना, बकरी यार। बैठा नहीं, चला। का कही? सब कुछ बात तू छोड़ा यार। हाँ। ये बताओ तू सही सही है का करत है यार? तोका यार सब सही सही बतावत है। का बतावत है? इतना देर से हम बैठा है, हमारा मूड पक गया है, बताओ, बताओ, बताओ। बैठे अबे यार, हाँ। रुका, गरमा नहीं ज्यादा। बता, जानते हैं? हाँ। एक ठी हम घर बनवाए ही। हाँ। और आए गए हैं दो ठी सढ़ुआइन। हाँ। अब बताओ कहाँ रही हैं? अरे सब वही यार। भूसा इसके भरी यहाँ। हाँ। अब हमरे हुआँ जानता है बैठे में शरम है, जानता है नहीं? अच्छा, ये तू बताओ, बियाह भए कै साल भए? 2 साल होइ गए हो यार। 2 साल बियाह होइ गए, तोका अबे शरम आवती है अपने मेहरारू से? दो दो लड़कियां होइ गया है इतना बड़ा बड़ा। का मेहरारू से ना शरम तो आवती कितना है शरम यार? है यार? सढ़ुआइनियन जवन आए हैं दुई ठी। तो सढ़ुआइनियन का तू पहली बार देखा था यार? और का यार? अबे तक मुँह दिखाई में बैठा रहा, तो सढ़ुआइन के जूता उता चुराई पैसा ना दे रहे हैं। दे रहे, का करी? तो देखे ना रहे जो और आज तक शर्माता है यार तू यार। जानता है हमका यार, घर में घुसरे में यार अच्छा ना लागत यार। हाँ। सढ़ुआइनियो आए हैं, जानते हैं? जानते हैं? हाँ। सढ़ुआइनियन जौन देखी आए हैं, आई नहीं है? हाँ। सरवो आए है एक यार। सरवो आए बा? हाँ। नहीं। हाँ। हाँ, तो बोलाऊ बे यार, इतना देर से ये बैठा है यार, ना पनियो कुछ ना पिया है तू यार। अरे, तो घर में होए तो पनिया पिया, हियाँ पनिया अच्छा, पिया। बोलावा तू, सरवा बोलावा। बोलावत है यार। बोलावा। सरवा! सरवा! ए सरवा! कहाँ चला गए ने यार, क्यों ना दे? हमका लागत बकचो न रहे यार, का यार? भैया। हैं? ए यार, करियवा के यार, ए? हैं? अरे यार, चल लेता हमरे ऊपर तू यार, ऐसे यार, यार। इशारा का था? बा यार? तू तो क्या वंदे मातरम ट्रेन यार, इतना तेज आवत है यार तू यार। क्या यार, ई के आटे सरवा या का था? हाँ, नहीं है तो यार। यार, करिए, करिए, सरवो आया था। बैठी जीजा, बैठ जा। पहले रुका रहा, बताओ। जा यार। इतना तेज आउ जरूरी बाटे, आराम से ना आ पावत हा। चप्पलवा सरक गवा। चप्पलवा न काबे, निपोरवा सरक गवा है। इनका लागत ता सरवा आटे। हाँ, ये है, ये है सार यार। करिए, करिए कपड़ो पहने है, करिए, करिए हऊ आई। हाँ, तब है तो मैचिंग, मैचिंग। Matching, matching. हाँ। हाँ। समनवा आवत नहीं। का भा? का ते दीदी, अरे ता कहाँ गई? वही अंदरवा पिचाल करत हियाँ। तू यार। का तई? हाँ? सरवा यार ठीक ठाक पटाया है। हाँ। अरे यार, तहा गोड़ मीजत है उते माने यार। अरे, ई सब होत रहत है यार। दीदी मीजे यहाँ कबो तोरे? ना है। हाँ? कौन तो पसरी हुई है भैंसियन के ना अंदर। वाह। तू यार, ले कौन मनई है यार? भैया। तू लोकल सार है कि डुप्लीकेट? कौने समझा आई तोरे साथ? बतावा तहा यार, अपने दीदी के यार चार मनई के सामने हमार बेइज्जती करावत हा, तो ओकर बड़ाई करे के चाहिए अरे अपने दीदी। ठीक है यार, हम तहा पर्सनल दोस्त ही यार, उसे का मतलब है? हम तहा पर्सनल दोस्त ही बोल सकत है, गांव देश के सामने थोड़ी ना बाटे। हाँ? अपने दोस्त के सामने बोले दा, जो, बोल भैया, जोन बोल पा, बोल, बोल। हाँ, बतावा। का बोली है? पिचाली थोड़ी ना आई हम, बोला। यार, वो पिचाली दिखाता है यार, हाँ? देखा। का यार, लेकिन जुतवा ना पहने हैं। का तही? जुतवा यार, घरा धइ नहीं, हाँ। का तही यार? सड़वइनियो आया, सुनत ही। हाँ, तो हाँ। तो मिलवा देता यार। ये नहीं बात करा। हाँ? हाँ? सड़वइनियो से मिलोगे यार? अरे यार, कहो। जीजा यार, ये करोगे यार तू? ई का तही हो? वो सड़वइनिया के सदिये सेट होइए, कतो ना है? लड़किया उड़किया देखा जाता है। कतो सेटे ना होता है यार। हम ना ठीक है का? का जीजा यार, ये देखा तो बबुआ यार। अरे यार, हम तो ठीक है यार। तू यार चुप रहा करा यार। अरे का चुप रही यार, हम देखे में ठीक ठाक ना लागत है यार। देखे बियाह ना सेट होता, हमरे कराई दे, दोस्त होइ गया अब यार। दोनों जने के सड़ुआ, दोनों जने के तोरो ससुरारी, हमरो ससुरारी, यही दोनों जने दोस्त है यार। हाँ, पंगा ना पा, सीधे बैठा रहा अब। चला। का तही? दोस्त होई के यार, कलंक का तू सब यार, कुछ जुगाड़ ना करा सकते? पकौड़ी उकौड़ी व्यवस्था होइ गया का आज? किस पकौड़ी के? पकौड़ी छनवाई का खावे? अरे यार, मेहरारू तहाय, सड़ुआइन तहाय, पकौड़ी हम कहाँ से खवाउब यार? अरे, हमहिन कहा तई खवावे के तोहका यार। हाँ, ए यार, तब ठीक बा यार, दोस्ती में दोस्त कहा। दोस्ती को ऐसे कहा रे, बचपन के दोस्त है हमारे तू यार। हैं? तो का करा जाए? सब चीज व्यवस्था सही बा। जानते हैं? हाँ। गैस खतम ही है, जानते हैं, हमरे घरे के। ए यार, ये काम बेकार है। जब जब आई थी तोरे सड़ुआइन आवत थी, तब गैसे चुक जात है। लकड़ी काटे चले पड़े जंगले। चला काट लीन जा, कोनो दिक्कत आहे ना। खाते ही पकौड़ी खिएउबे फिर। पकौड़ी पनीर वाली खियाउब यार, हल्के में लेता या हमका। प्याजी वाली जुगाड़े ना, पनीरी वाली खिया। तू यार हमार बेइज्जती जिन कर यार। अरे ठीक है यार, बार बार कहा ते हमारा दोस्त है यार, बोल भैया, तू बोल, बोला यार, तू हमरो कुछ दिन बाद हमरो सार लगबे, टेंशन ना ले यार। कहा तई? हाँ? कहा तई, मान ला सड़ुआइनिया से रतिक मिला देबे। यार, तू यार पकौड़ी खाए चलबे, का करबे तू बताओ? अरे यार, हाँ यार, बियाहवा हमरो होए। ससुररिया दुनो जने के होए यार, न कल तो मान ला मेहरारू को बनबे करे। पहले सेट कैले है तो बताया। अरे यार, इतना देर से बैठा है यार, काहे के चाहिए तोका यार, रात ये आवे, रतिया में कहाँ दिया नो कटबे यार। इतना तो ना नियरिया होई के बा, बताओ। चला ठीक है, पकौड़ी खाए का कुछ तो करे पड़बे। चला। अरे यार, अब तो ना पोरवा बंद कर दे यार, एक देखा तो जब से लइके ऐसे टांगे है यार। ले तारे कहा कह दिन यार, बंद कर पगला दे यार। कुलरी के था हथोस कटबे का होगा? कुलरिया यार, लेन के भूल गया। आ तो सरवा है, मगावा ही तहात वैसे कुलरी ले आया, सारी। कुलरी। जा, कुलरी लावा, जा। भाई, इनकी सफेद मांगा गुजरी हुई है कमरवा में। वाह। तोरे दीदी हरदम परपंचे करत रहत हैं, जब देखा यार, ये। जब देखा। काम है यार, कुलरिया। ठीक है, साफ आया। गाँव गंधात बा यार, हियाँ यार। अरे, यहीं बगलिए दू ठी मुर्गी फार्म चाप के बनाए दे हैं। ये आटा का मुर्गी फार्म है? और कतो का ना, ना, यार, एकदम गंधात है, एकदम सेंट महकत है यार, चला। अब यहाँ आगे बनाओ। सारे बनाएंगे। बस, हो जाए का? सब ये रोका। बस वो चाम बीन जाए का है का? बस हम का आग होए बतावा? अरे कहनी सैनी बीन लेना यार, हरियर बांस है, पकौड़ी छनबे का तू सब यार। अरे हरियर बांस के पकौड़ी ना छाने के। चला, अच्छा, दूसरा पेड़ देखा। चला। बगिया आटे क्यों, क्यों जा नकल सकल कैले काट पीट डावा। ए, ये काट दे क्या? या, इनका देखा यार। अरे भैया। बकचोदर है, हमका लागत है यार। लागत है, तू आज जाबे हियाँ से। तोका यो बता देते, अगर इनके दीदी वाली बात ना होत ना, तो इनका आज हम बोलित ना। हाँ। हम चुप, अबे चुप है के तो इनका गला से काट डालते, इनका गटइया से काट डालते। पातर पातर की मोटकाइन चाप देबे। बस सड़वाइन वाली आई गया है तोरे, तब इनका हम छोड़ दे, चला। ये रहा पीछे हम घसोरी तो इनका लेके चला। वाह, पेड़वा दिखात बा, वो चला काटा जाए का, जो नदीवा किनरवा बा यार। हम जात हई, वही चढ़े तुरंत। अबे, ये तोका हम सुबेरे जब से आए भाई, हम तोका कहा थी बकचोदर है सारी, जब तो देखा भागता है। अब उमा पता ना कहाँ तू यार बियाह कई ले बाटा गाँव में यार, एक सार पाया है, बस। टू, थ्री। ये चालू, ये कटबे का यार, हमका लागत है यार। हटा, एका यार, काटी हम। एका हम सुबेरवे से देखत है, उबियाई गया है यार। यार प्रभु, तू यार शांत हो जा, किनारे बैठ जा, जैसे कहे वैसे एका करा। भाई हम छोड़ छाड़ के भाई मुंह में ता काट देब भाई। अरे पकौड़िया खावे ना? हाँ, तो पकौड़िया काटे आया तो ता दीदी आए हैं, तो उनका खिए बस सारे। अबे तक ना बोला, तेरा बियाह हो जाए जिन होए माए, लेकिन हम इनका भाई मरबो कर बता देता ही। यार शांत रहा यार, तू यार शांति बैठा पगली तू। पेड़, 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 पेड़ काटे, पेड़ काटा। चढ़ी क्या हम? चढ़ जा बे तू। चढ़ा, यार। चढ़ा, चढ़ा। बहुत देखा तै सुबेरे लिबिर लिबिर करे यार तू। ई चढ़ा। पेड़ ना सही बा यार, झूर बाटे, झूर सही लग आई फोनवा पकड़ा तो हमारे काट ले अंशी भैया मोबाइल पकड़ा, चढ़ा तू। ला भैया मोबाइल पकड़ा। या। मन पेड़ है की? या। लहराता है तो भैया। तो निपुरिन ऐसे जाबे। भैया, ए भैया। भैया के पता लाग भैया, ये बहुत सरवक चढ़वाए दें, घोड़ा तोड़ गया, जीजवा हरे चढ़वाए दें। ई वाला पेड़ सही बा। हाँ, ये ठीक लागत है यार। अरे, या, टनकत है। टनकत है? हाँ, एकदम। तो फिर चढ़ा एक जने। चढ़ी क्या हम? तू यार बार बार लिबलिबा ना, हम इनका कह देते ही बियाह हो जाए जिन हो इनका, लेकिन मारत मारत हम इनका तोरे घरे सड़वाइन के पहुंचा दे, बता देते। यार, तू पहले चढ़ा यार, तू यार। है ना यार, अब इनका जीजा है तो का करी, हमारा मूड पकाए डउबे, जब से आया तू सब यार, तू चढ़ा यार पहले तू। चढ़ा। दिमाग खराब कर दे यार। तू यार शांति से खड़ा रह यार नीचे। चढ़ा, चढ़ा। कुल्हड़ी पकड़ा ही। ना, दे, सब पकड़ी चला, लावा। दीदी से बताबो करब कि पुलुई चढ़ा रहे। यार, हम बहुत डराई थी यार, मारत मेरे रू घर। अरे यार, हम बचाऊ, चला, जब जब मारे यार फोन कर दे, हम बचाऊ। चला, टेंशन न ला, तू चढ़ा। तब की बार फोन कर रहे, तू आया ना रे, हब्बी जी बतावत रहम बार। अरे यार, सोवत रहे यार, अब उठा ले सोवत की, चला यार। ए, अब की सो जाए तो हमारा गोड़ हाथ सब तोड़ डाले। ए भैया, महाराज, माफ कर दे, गलती हुई है। तू चढ़ा भैया। देखा नाहीं तोरा हड्डी उड्डी। अरे अब दीदी कहाँ है तोरे? मालिश करिए, हड्डी तोड़िए तो। अरे इतना दूबर पातर आनंदपुर न जाए गिरे के बाद। अरे तो जीजा है तहा, जैसे तू बियाहवा करे यहाँ देख दाख के। अरे भैया, गिरे के बाद हरदी तेल लागे। का देख के तू बियाहवा इनसे करा, ना समझा? हम ना तोका दिखाए, हम आउत रहे गौना में। अब तू का यार, चुप रह, दिखाए? नहीं। या, बिना कुलरिया ले चढ़त चला जाता, हम अरे महाराज, हम नहीं देबे यार, हमहू जाते चढ़ाए। तू चढ़बे? नहीं, तोका ना चढ़े का है। तू गोड़ हाथ तोड़ देबा, पता लाग जीजा, अरे गोड़ सरवा गोड़वा हाथ तोड़ डाए। आवा। थोड़ा हम चढ़े जाते हैं। कुलरिया थमाया। हाँ, थमावत ही। अरे भाई, सरवा ये पे गोड़वा ना रखना, इतनी पुनिन जाए। सरवा ओरवा ता ही है भैया। नहीं, पैंट वैंट फाट जाए। या, मुँह ऐसन बनावत है, ऐसे जान पड़ता है, वो गिराइन दइए पेड़वा। का तू झांकत हा तू यार हमका? कुल्हरिया लेबे, गदवा ला कटबे। अरे भाई, मारे के ना ने। अरे, अरे। ए जीजा। चला अगवा यार, अरे पेड़वा कुल्हरिया ना लेन, दतवा ला कटिए। अरे भैया। ए भाई। हमहू आई का? ए भाई। कुलरिया देबे भैया। अरे पेला चला जाता है, दतवा ला कटबे का? ए यार, ता सारे हमका गरियावत है यार। चुप रहा ना, सलोनी बियाह न होए ता है। बियाह होए जाए जिन होए। हाँ। लेकिन अब बताओ जिन देह सड़वइया के। अच्छा। करिए, करिए, हाँ, करिए, करिए, सड़वइयो होए इनके, मेहररुओ, दीदियो हुई इनके। भाई। हमका नाय करे का बियाह। उतरा तंगा लतिया, वो करब अब की हम। अब आओ, उतरा जिन, उतरा जिन। अरे नहीं, नहीं, कुलरिया ले, कुलरिया ये गदवा ला कटिए। कुलरिया लावा। ले। वो अरिया ले ले, अरिया। अरिया कहाँ गए हो? ये आ गए, यहाँ अरिया। ला अरिया। और बढ़िया। कहत ही? हाँ। पेड़वा पे इतना ऊंचवा चढ़ गया तू। हाँ। ई बतावा। हाँ। जोन डरिया काटत हा, हाँ। ई ठीक ठाक डरिया बा कि ना? अरे यार भैया, हाँ। इंटर तक पढ़े, इतना जनबे करी कौन डार नीक है, कौन बेकार है। कै साल पढ़े या? हाँ? हाँ। का कहता है? कै साल पढ़े या कहत ही? अरे यार, तोसी 2 साल ज्यादा पढ़े ही। अरे, हमका लागत 10वां दुई दांत तू फेल भा, उहे 2 साल पढ़े आ ज्यादा तू। 10वां दुई दांत फेल ना भरे है। तो? 11वां 12वां पढ़े ही यार। अरे, अब जब तू कहा दुई दांत 2 साल पढ़े ही, हाँ। तो हम जान गया हाई स्कूल दुई दांत पढ़े आ तू। कैसे जान जा? वो वीडियो ना कहत ही? हाँ। काट ले है? काटत ही यार। अरे यार, तू आराम आराम काटता, हम काटे दे बताई यार। काटा। चला हटा तू पहले, सही से गोड़ ओड़ धरे दे, काटा। ओकर बाद काटी हम। चला। सही काटता है ना? सही, एकदम सही काटता है तू। हाँ, हम सही है ना? हाँ। तू कैसे काटता है? या। अरे देखे दा उलिया गया है वहीं पर। अच्छा ठीक है, एकदम बढ़िया काटता है। गोड़वा ना काटे बस, और सब काट लिया। चला। देखे नहीं चला उबे खा ले महाराज के। अब देखा एकदम बढ़िया काटब। 1 से 10 मिनट में कटे पेड़। अरे यार। सही से काटे। सही से काटत है यार। हाँ, अच्छा से कटे के चाही पेड़। इतना बढ़िया काटत है, सीधा पाताल लोक में जाता। देखा। का? उ तहा सरवा लागत है टैलेंटेड है। हमका लागत है पीएचडी पास करे है का उ? अरे हे! का बा? ए यार, अरे मर गया यार, सब क्यों यार? चूतिया है यार, वो तो पूरा पेड़वा काट देता है। लकड़ी काटत है यार। अरे यार, पूरा पेड़वा कहाँ काटे के कही तो? नीचे बस काहे है, गिर जाबे यार। अरे ठीक करता है यार, काटे पूरे पेड़वा लेके चलब ना यार, तुको दिक्कत ये कौन है? सीधा पाताल लोक में चला जाबे यार, पेड़वा जौने बैठा हुए काटत है यार ओए। अरे यार, ए भैया, ए। हाँ। ए, रुका यार। रुका, रुका, हम यार, ना, रुका, तो रात ना करा। रात हो गया है। ला, इस काटा, अरे इस काटा सारे के, अरे इस काटा। यार, हम कहना बताए यार, उनका मारा तो घरा हम मारा जाबे यार। अरे यार, फिर हम ही के उतरे दे होता, पहले तू काहे उतर गया यार? अरे गोड़वा हटावा ना, गोड़वा कट गया। सारे, हम बताओ ती का। उठाओ सारे, हट सारे। हट, हट। ते बहुत ज्यादा डराते मेहरारू से ना, हम ही मारा सारे के। रुक पहले। अरे बाप रे, लग गवा का यार? कुछ ज्यादा ही। रुका, पहले इनका हम बताई। का रे? का बा? अरे यार, काहे मारा था? हाँ? अरे यार, एक लजीजा यार मारा था यार। अरे हाँ? मारे वाला कम करे यार अरे तू। तू, भाई काट दे तू। यार। हम परलोक चला जाए। हैं? बोल बे, बोल। नहीं। अरे। अरे यार। अरे यार, अरे यार। अरे यार, हम मार खा, घरा बतावत ही। बता दे बहुत हो गया था सबका यार। अरे यार, अब चलबे, रात हो गया यार। बस चलत। यार, चलत तो बाटे यार। रहे ना यार, वहीं गिर पड़ा होई सब जने यार। हम तू जने मान लिया। सुना पहले, हम तू जने मान ला ठीक ठाक पेड़ काटत रहे। हाँ। अब आधा आधा काट के ले चली घरे। ये तो पूरा जड़े से काट के ले चला, हमहू सबका उठा के ले चलते हैं, का काट? लेकिन यार, हमहू तो गड़बड़वा दे रहे यार। का? जौने तू बैठे रहे, हमहू काटत रहे। नहीं यार, हम सब पढ़े हाई स्कूल, इंटर पास है, पीएचडी पास है कि हम सब कहाँ गलती कैसे की? चला यार, पागल है यार, का सरवा चूतिया है बस। चला। भैया रे, कैसे हैं आप सब? हमारी वीडियो आप सबका कैसा लगा? अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक करके चैनल का सब्सक्राइब जरूर करा। कर दिया भैया रे। एकदम बढ़िया भैया, वीडियो एकदम बढ़िया देखा करा। इनका सबका आगे बढ़ावा भैया, बहुत बढ़िया वीडियो सब बनावत है ना। हम तो आज पहली बार आए वीडियो बनावे। भैया रे, मिली थी अब अगले वीडियो में एकदम धमाका के साथ।